कहाँ? पहिले भराई दे, अब हम नहाए चलते हैं। अरे यार। नहाए जी, नहीं तो तोड़ काट देबो मैं तोहार बाल्टी। तोहरा तोड़ता, समझा कि नहीं? तोहार रवान यह घामे छट जगह सही। दिमाग जिन खराब करे, बता देत ही। भरे दे हमार बाल्टी। पागल हा का तू? हमार बाल्टी का करे हटाए दे तू? नहाए चलते और का हटाए दिन? अरे तो नहाए चलता, हमार बाल्टी हटाए देबे, बताओ तो, हाँ? अरे यार। हट जा, हम जाने रहा। बाल्टी हटा दे, नहीं तो हट जा, हट। जब नहाए चलब तब तू सब हो गया नहाए। बाल्टी हम लगा के गया ही, बताओ तो, हमार बाल्टी हटा देता तू। अरे यार, तू जने झगड़ा कैला तब तक यार हमार भराई जा यार। हटावा, या टंकी पानी खत्म हो गया। खत्म ना, ना, दिन के है। हटावा, भरी यार, हमका रुक गया। का तो जाए के है हमका। हमहू जाए के है। कहाँ जाबे तू? काहे बताई कहाँ जाबे? हाँ, तो ना बतौबे तो हमहू लइ जाए, समझे कि नहीं? हटावा। हटा, अल्लाह का तो चल। ए, दिमाग ना खराब करे, बता देते ही। हाँ, हमारा बेटा था, बता, बता। हटावा। ठीक रहे तो बता देते हैं। हाँ, सही तू रहा, समझे ना? तू हमारा बाल्टी कहीं बाहर जा भाई। जब जब नहा नहा दे यार। अरे तो भैया, टंकी चल फोड़ दो, ये बता दे। टंकी ना, मुंह ना खराब किया, समझे? कौन नौटंकी? कौन नौटंकी? ए, नहीं ससुरी नहीं किए। बस। अरे यार, हट गया, मैं नौटंकी ने कहा, उठा के खा, समझे? हमारा तो हाल बतावा तो है। कुछ ज्यादा तू बनता है। के ज्यादा बनता है? बाल्टी के लगाए पहले हियाँ? हम कहे तनी आगे पीछे नहाए ले। हाँ, तो पहले हम लगाए, पहले हम नहा ले, तो तू नहा अपन जे आवा अपन समझा। समझा, हियाँ हमार क्यों ना रहा है? अरे यार, पिछुआ गए ही है यार हम। पीछे गए नंबर ना लागे हियाँ, तू बतावत है। अरे यार, एक टोटिया हम ही लगवा रहे भाई, लेबराना कर रहे, तू सेठ बैठ खटिया मौज करत रहा है। छोड़ा, हम जाते हैं हुआँ नलका नहाए ले। तौलिया दे दे, बताई, ज्यादा ना बनाए अब तू। तौली जिन ले गया है। तौली तू लेके आया है? बैठ के लेके आई थे। तौली ही धरी रही है। हाँ, तो तौलिया मैं लेके धरे रहे हुआ। तौलिया दे देबा। ना दे। हट जा। कई दिन अब नौटंकी ना करे ढेर के, समझे? अपन तू ज्यादा बनत है। बाबू बोलावे ना पड़े। तू कहाँ बाल्टी भरे लागे है? एक बात बताई? का बताऊ? दिमाग ना खराब करे, हमार भर दे बस, तू दू जन लड़ा। ए, के गुना भरे पानी हमार, कौन बल्टिया हमार भरे? हमार बल्टी तो छोड़ दे यार, रहा तो काम बताई। काहे यार, वहीं का थान मार तो वहीं गोली नाचे लगबे तू। तू नाचे लगबे गोली में। मारा इतना हिम्मत है, तू मार दे। ले। काहे? सही हो गया, बहुत ज्यादा बन देता। बाल्टी भराई दे, ठीक है, बता दे। माई अंदर समझा लेला, मैं तोड़े लगा भाई इनका हम। का तोड़े लगे, जीत गया बे? जीत गया बे, बता, बता। हटा ये तू, हटा जा। हट गया, तौली, तौली ना दे, ठीक है? नहाई ले, तू नहाई ले। ये सट ले। नहाई ले। बंद रही। बंद रहे, टुल्लुओ न चले, टंकी उंकी कुछ न भर जाए। अरे मोटर सोटर सब फूल जाए, हम सब फेंकवा दे महू। फेंकवाए दे। पता बता तू बहुत। मोटर पैसा हम दे ही, एक पैसा हम दे ही। ए, ताव जिन दे बताए देत ही। ताव जिन दे बता, बता है। जब तक मोटर गरवाए न ले, अब नहाबे न करब हम। मालिक तो हइये है का, नहावे तू वैसे में? चाहे 20 दिन लागे, चाहे एक महीना, अब नहाबे न करब, जब तक मोटर न गड़वाए लेब। तो हमार गोराई देख के, देखे के जात ना नहीं मिले, तू आके साथे नहाए लागत है। बहुत नीक आता है गोराई। देखी कौन साबुन, कौन शैम्पू लगाई थे, बताओ, घंटा बताओ तो का। ना नहाब, देखिए, जब तक गड़ाए न लेब टुल्लू खुद पैसा। नहाए न लेबे जा, हम अकेले नहाब। ई यार, का पन्नी चुक का? अच्छा। का हो, बल्टिया तो हम एक लगा रहे, कहाँ से एक भरा लागी यार, बल्टिया तो हो गया। हटा यहाँ से। हरामखोर, हमार बाल्टी हटाए के अपन लगाए ले। अब तोका बताऊ। रहा। तो भैया अरे जय राम जी की, आप सबके हमरे अखिलेश ब्लॉग कॉमेडी में एकदम आखिरी के वीडियो के अंत में स्वागत है भैया। तो भैया आप सब कैसे ना, जरूर आप सब बताइए। जौन भैया आप सब हमारे ब्लॉग देखे हुए हैं मस्ती, कमेंट में जरूर बताइए कि कैसे लागत। हम सब मतलब ऐसे लोग बचपन बड़ा मजा आवत रहा करे में कि हमार ले ले, हमार छोड़ ले। ऐसे हम लोग मतलब बचपन में जनते हैं, जब करा किन जात रहा तो बड़ा, अब ये जमाने में बड़ा मतलब याद आवत है। तो भैया अगर आप सबको अच्छा लगा जरूर भैया ये वीडियो लाइक कमेंट शेयर किहा। और भैया ये वीडियो भैया हमको पता ना आप लोग कहाँ से कहाँ देखत हा, लेकिन भैया जहाँ से आप लोग देखत होइहैं, हम भगवान यही दुआ करब कि आप सब एकदम खुश रहें, एकदम मस्त रहें, बस कमात खात रहें। हम सबका अपने अवधी भाषा में ऐसे कॉमेडी वीडियो देहाती में आप सब तक पहुँचावत रही। जाब नहा। कौन रही? जाब नहाए लगा थे। नहाए लगाई के बहुत ज्यादा पिचाल झगड़ा करते हैं। इनका देखो, आमिर भाई गया। ये तो चड्डी उड्डी ले फिटिंग है, नहाए चलता। अब हम चलते हैं नहाए बगाए के यार, कल गए मनगढ़ घूमे यार, गोल पिराए लगे। काल नहाए के गवे ना रहे, नहीं बिना नहाए। ए, ये तो भाई जानते हैं, मेहरारू लिया के गदेला तो एक दिन, गदेला लेके अपना चला, मेहरारू एक दिन निशान घूमे। अरे यार, अब बिटिया यार, हमरो तो आए, ओमा पूजा विचार की नहीं टहरावे। अरे क्या ना खिलावा, ना तू मारे या खाने न पावा। अरे, का भुला गया यार। अरे ओके छोड़ा, अब सोचा कि जैसे जगह बिटिया वो, अब वो अगला आदमी सोचे कि इनके गदेला जो ना लगता है। नहीं यार, एगो फायदा है ना यार। का फायदा? अरे यार, लड़कियां ले टहरत रहा, कम से कम चार आदमी सोचिए कि हाँ, बस ये मतलब आज मेहर गुलम्मा है। मेहर गुलम्मा ना है ना। थोड़ा मतलब जो नाटे। थोड़ा मतलब मेहरारू के कहा करत है। तू यार, और है। वह बात है पड़ती है। बात नहीं पड़ती है यार, दूसर के हमका यार अंदाजे ना, समझे कि नहीं? अंदाजे ना। हाँ। चल, हम खाना खा जाते हैं। अरे नहा, ये सब कुछ खावा के साथे बैठी। नहीं। साथे खा के ये अपने जान ले हिंदुस्तान के रे, ऊ अपने अंदर। कठियो तो कठी है, हम खा तो साफ हो तो हम खाना मिले। चला हटा, नहाए भाई, किन करे भैया, जय राम भैया रे, जय हिंद, जय भारत।